तोहरहू सब हमार जीव कचुआए हियो। भूजो ना हम्मे ढेर, न एक एक जनी का बेचब चिकवा का और बताए देब उठाए लइगे बिगवा। अइसे मोटकी हुई, हरदम हम्मे भूजे रहत ही। कहूँ जो बैठा रहो तो कही काहे बैठत हो, और कहूँ जो हँसत रहो तो कही हँसत काहे हो, और कहूँ रोवत रहो तो कही कवन विपत फाट परा है, काहे रोवत हो। अपना यहर वहर बैठ के यह घरे वह घरे बतुआत होई और हम्मे भेज दिहे ही छगड़ी चरावे। एक तो घाम एतना तेज है और दूसर बात जवार के मनई हम्मे चीन्हत है। ऐसी जे आवत जात होई ते यह कहत होई कि देखो बनवारी का एतना दिन खराब होइगा कि छगड़ी चरावत हैं। और सबेरे सबेरे गड़बड़ ई होइ गए कि एक मिला जौन है वन्ने घूर के ताकत रहा तो वह कहत ही, झिनकू के बप्पा देखो ई दहिजरे के पूत तबहिन से हम्मे घूर घूर ताकत है। हमहू पट्ट से कहि दिहन कि टेंशन ना लियो झिनकू के अम्मा, ऊ कबाड़ी हुए, ओकर ध्यान कबाड़ पे ढेर रहत है। बस एतना कहते भरे पता नहीं काहे गुस्साइ गई और हमार ड्यूटी लगाए दिन छगड़ी चरावे के। और देखो भैया, हम घामे में बैठ के यहीं छगड़ी चराइत है। अरे बनवारी बेटवा, का करत हो? तोहार कबर खोदित है, देखाई नाहीं परत है? ई कवन बात हुए, एकदम झक्खे हो का? ई कौनो बात हुए कि घर के गुस्सा बहरे निकारत हो? तू त्रिकालदर्शी होइ गा हो, अंतर्यामी होइ गा हो, हम घर के गुस्सा निकारित है नाय? हाँ, तब और का, कलिया का भवा रहा? का भवा रहा? कुछु तो नाय भवा रहा। मोटकी बहुत दिन से जिद किए रही कि हम्मे बजारे लइ चलो, तो कलिया वका बजारे लइ गेन। कहे लाग कि हमार फुलकी खाए के मन है। हम कहेन चल खाई ले, तो 100, 150, 200 फुलकी खाए के बाद कहत ही कि झिनकू के बप्पा और खाई ली। तो हम कहेन नागिन खाए ले, तो ऊ गुस्साई गई, ऊ बुरा मान गई, बजरिया में हमसे झगड़ा करे लागी। तब वका हम समझायन कि पहिले बतिया हमार सुन, हम ई कहे हन कि नागिन खाए ले, जतना मन कहे ततना। देख्यो, मार दिहन तुक्का और लाग गए जगही पा। हम्मे का पता कि कलिया का भय रहा दूनो जनी के बीच मा। आजे हम बम्बई से आयन, उ तो नहायन धोयन तो हम कहेन चली खेते खरियाने घूम आई। बस मिल गयो तू, आगे कहानी बतौही के ना है, उ आगे कहानी तोहरे कुल समन्वय है। लगता है हमें फिर से बागी बनना पड़ेगा। किसी जमाने में हम भी अमीर हुआ करते थे। अरे भगवान, भगवान मेहरारू यही खत्ती बनइबे किहिन है, नहीं तो पहले हमहू अपने आप का आधा भगवान से कम नाई मानत रहन। जिंदगी के सबसे बड़ी भूल, एक दिन घोड़ा पर बैठो तो जिंदगी भर गदहे बने के परत है। झिनकुआ के बप्पा, का करत है? लड्डू खाइत है, खाबो? जहर तो बोलते हो ना भला भय, यह जात रहन चौराहवा पा तो हम यह सोचन कि तुहू का बोलाई लेई। का करे? रक्षाबंधन आवत है, साड़ी लेबे रहन दुइ चार छाठू। कुछ पैसा कम परत है का? नाही तो, काहे? अरे तो हमहू का लई चलत हूँ तो हम कही का पता कि लई चलत हूँ दाँव पाव काट दियो। अरे हाँ, दुकानी पहुँचबो तो महंगाई साड़ी पसंद आई और वह मारे शर्म के कुछ कह मिलत नाई है। दुकानदारो जानत हैं, तीन के धन 13 मांगत हैं, नौमा दई दियत हैं, छे तबो धई लियत हैं। ऐसा है ना, देश के पवारा ना बतुआओ, पैसा कौड़ी हम धरे हन, खाली तू हमरे साथे चलो भर। जैसी आपकी आज्ञा महोदय, आपके आदेश का पालन होगा। चलिए प्रस्थान कीजिए महोदय, चलिए आपके पीछे पीछे हम चल रहे हैं। नमस्कार हो बनवारी भैया। जुग जुग जियो जूता सियो, पैसा पाओ हम्मे दियो। अब ई कवन बतकही हुए तोहार? अब ई कवन बतकही हुए तोहार? अकेले रहित हन तो कबो न हाल चाल पूछत हो, और साथे में अगर मेहरारू रहत ही तो खूब लंबा सलूट मारत हो। अरे हम जानित हन तोहरे लोग के। तू रहि गयो जस भगवान बनाइन तुहें। जैसे आए हो वैसे चला जाओ अपने राही, और नहीं तो अब्बे गिराए उ मार मारब तुहें ना कि अब्बे सारा मुराही भुलाई जाबो, सारा लंठई यहीं भुलाई जाबो। तोहरन के तो यार मुँहे लागे बेकार है, इतना बड़ा फटीचर आदमी आज तक हम देखे नहीं। जवन मुँह मा आवत है तवन अनाब शनाब बक्के रहत हो, केहू के इज्जत आबरू के कौनो चीज तोहरे समझते हो नहीं बिल्कुल भी। बड़ा बड़कवा हो, यही के नाते भौजी साथे में रही तो हम सोचेन लाओ पायलगी आशीष कइ ली, लेकिन तू जब बोलत हो बनवारी भैया जहरवे बोलत हो एकदम। आज के बाद तोहरेन का हम पायलगी आशीष नाई करबे यार, एतना नीच आदमी हो तोहरे सब। रुक जा मोटकी, तो कुल सारे चिल्लवाए चिल्लवाए हमार गटई खराब कइ दीन, मुँह सुखाई गए हमार। रुक जा, पानी पी ली तब चली। झिनकू के बप्पा, लेकिन एक बात है कि खड़े खड़े पानी नाई पिए के चाही। खड़े खड़े पानी पिए से घुटना मा दर्द होत है। अच्छा, पानी खड़े खड़े नाई पिए के चाही। और दूध? दूध खड़े खड़े पिए के चाही। अच्छा, अच्छा, तो जौन है दूध जौन है खड़े होई के पिए के चाही और पानी जौन है बैठ के पिए के चाही, इहे तो? हाँ, हाँ, बिल्कुल, विज्ञान साइंस इहे कहत है। अच्छा, चलो एक बात ई बताओ कि चाय कैसे पिए के चाही कि जेमहा दूध और पानी दूनो मिक्स रहत है? तुमसे तो बात करब बेकार है। तुमसे बात करे मतलब कि आपन दीवाल मूड़े फोरे के बरोबर है। अब देखो, यमहा हमार कौन गलती है? जौन हमरे समझ मा आवत है, तौने तो पूछित है। तोहार बतिये हमरे समझ मा नाई आवत है। समझे के लिए दिमाग चाही, और तोहरे हइये नाई है। अरे जय जय राम भैया, आवा जाए, आवा जाए। सेठ, साड़ी चाही, बढ़िया चाही, नंबर 1 वाला साड़ी चाही। अरे बिल्कुल भैया, साड़ी के तो हमरे पास एकदम भंडार है, जतना मन कहे वतना लई जाओ। आय, का भय, पैसा ना हुए तब्बो लई जाओ? अरे ई काव कहत हो भैया, मने हम ई कब कहे हन बाबू? मने एक ठू मनई काम बनावे आए हुए तो तू 10 ठू पहिनाई देबो। हे टकलू दुकानदार, हमरे पास एतना टाइम नाई है, जल्दी जल्दी साड़ी देखाओ। ई कवन बात हुए, हम्मे टकलू तू काहे कहत हो? अरे मने तू टकलू हो तो टकलू तुहे नाई कहब का? मने तू दिलीप कुमार हो का? अरे तू चाचा साड़ी देखाओ, इनके मुँहे ना लागो, ये ऐसे हइये हैं। हाँ, हाँ, ऐसे बोले के चाही। और इनके बात सुन लियो, ऐसन लागत है कि ये घरे मौका पौते ना है बोले के, यही के नाते हमरे दुकानी पास चौं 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 बोले हैं। हाँ, तो तू बैल हो। अरे हटो, चलो बगल हो। हाँ चाचा, ई साड़ी निकालो तो दमदार एकदम। ई साड़ी तो बहुत बढ़िया है। अच्छा, ई बतावा जाए, एकर कलर वलर तो नाई जाई ना? अरे नाही, नाही बिटिया, एकर कलर तो फुल एकदम गारंटी हमार है। अब वह भैया से पूछो जे पिछवा खड़ा है, पिछले महीनवा मा कम से कम 12 साड़ी लइके गए हैं, पूछो आज तक यक्को कलर नाई गए होई। कहो भैया, साड़ी वाड़ी तो बहुत बढ़िया लइके गए रहो, अबहीं तो कलर एकदम चमाचम होई ना। आय, ई काव कहत हो, 12 साड़ी लइ गए रहे? अरे भैया से पूछो, तुही खत्ती तो लइ गए रहे, कहत रहे कि तोहार बर्थडे रहा। कहो नास कटऊ, भगवती माई तुहे उठाए लइ जाए, हेंगाए लइ जाए भगवती माई। हमार बर्थडे तो 1 जनवरी के परत है, और तू पिछले महीने मा कौने नानी खत्ती 12 साड़ी लइ गयो है? अरे, अरे, उ झिनकू क अम्मा, हम अपना खत्ती नाई लइ गए रहन। उहे तो हम जाना चाहित है कि कौने नानी खत्ती लइ गए रहे हो। अरे, उ कहे क मतलब हम अपना खत्ती नाई लइ गए रहन, हम उ सड़िया सुखवा खत्ती लइ गए रहन। ओकरे तो और न ओकरे आगे नाथ न पीछे पगहा, उ केका खत्ती साड़ी लइ जाई? उ श्याम लाल के दुलहिन खत्ती लइके गए रहा। उ सड़िया जौन है यहाँ से 1100-1100 मा खरीदिस रहा और उनके दुलहिन का उ 1500-1500 का दिहिस रहा और हमहू का 1000 रुपया वही मा कमीशन दिहे रहा। और जब फोनवा लगाए रहे तू, तो वही पैसवा में कि तुहे खत्ती हम समोसवा और जलेबिया लइके गए रहन। कहत रहे कि बड़ा नीक बनाए है दहिजरे के पुतवा, नीको बनाए रहा, ओका चार ठू गरियो दिहे रहे। अच्छा, अच्छा, याद आइ गए, याद आइ गए। अब्बे तो रॉन्ग नंबर डायल होइ जात तुरंत है। चलो भैया, जान बची लाखों पायो, एकरे सारे हियाँ अब जिंदगी में दोबारा भुलाए के नहीं आइब साड़ी लिए। ई सार दुकानदार कम अइबहा ढेर लागत है, ई उजड़े चमनवा। आज तो हम्मे लई डूबा हुआ ससुर के नाती, काहो बच गेन।